ई बतावा। हाँ। तू जेसे बियाह करे चाहत हा, ओकरे अंदर कौन ऐसी खासियत है जौन तू ही से बियाह करबे? बताओ। ओकर दू लड़का है। प्यार की जिसको बीमारी लगती है, उसे दो बच्चों की अम्मा कुंवारी लगती है। उसे दो बच्चों की अम्मा कुमारी। तू समझ ना जाबे, चलिए, बियाह आज कइ लौटब हम। साला जिंदगी में यही रह गया है, हियाँ हुआँ खर पतवार हटाई हम। बतावा ले, मेहरारू है तान के सोवे। और भैया का करता है? अरे यार काका, देखात नाई ना यार, दुआर बहारत ही। हम तो देखत ही, दुआर बहारत है। एक काम कहत ही। का बतावा? अब 1 घंटा, 1.5 घंटा बाद हमरे चला आया घर पाए। का बा, कौनो प्रोग्राम है का? अरे भैया, प्रोग्राम ना है ना, मतलब लड़की देखे चले क्या है। अरे काका, तब तो अउबई करब यार, ई तो बड़ी खुशी की बात यह है राजू। तो भैया, कहे के मतलब जानता है, वो असल में अकेले रहत है, जो भी आई जात है। हाँ। यार भैया, हम सोचत है बियाहवा हो जात, हाँ। और जो ना अकेले घर में रहत है, जो भी आई जात है। अच्छा। एक जने उनका समय नहीं लागत। हाँ, बात सही कहत हा भाई लौंडा। अब देखा समय ऐसा कि घूमे टहरे के समय है। समय है। हाँ, चला ठीक है, आवत है। ठीक है भैया। हाँ, ठीक। आया जल्दी तक। बिल्कुल आवत है। और वो भैया रिसू। हाँ काका, बतावा। यार भैया, भाई 1 घंटा बाद चला हमरे घरे, लड़की देखे चले के है यार। ठीक है, ठीक है, चला हम आवत है। ठीक है, भूला जिन तै चला आया। ठीक है, तुरंते आवत है। ठीक है। कस बेटवा, आई गया काम से? हाँ बाबू, आई गे रहे, कौनो घरे आई? बेटवा, हम गए काम से तई गौना मुँह। गौना मुँह? हाँ। अरे, कौन काम हो रहा है? अरे यार, का बताई, लड़की देखे चले के रहन है। आ सुना। हाँ बाबू। काम से लौट आया है। हाँ। नहा धो लिया, चला तैयार हो गया, मतलब समय से आया, तू चला चले। का यार बाबू, का हमका पहले न बता देता, हम कामेन पे न जाइत। अब इतनी अच्छी बात यार, तू इतना देर की बतावत है यार। अच्छा ही बताओ बाबू। हाँ। लड़किया केकरे ताई देखे चले के है? फिर फालतू वाली बात करते है बेटवा, अपनी खातिर। कहो, तू अपने खातिर लड़की देखे जाता है? हाँ। अरे यार, बुढ़ाई जाता है, दिमाग उमाग खराब हो गया है का? मारब एक कंटा भाई। अरे। ज्यादा गुहार लगाओगे तो। ये देखा, ये जवान बेटवा पड़ा है, अपना दूसरे चक्कर में बाटे। अबे बेटवा के एको बियाह ना भवा। अरे पागल, तोहरो हो जाए। अरे नाहीं बाबू, देखा, ई गलत बात है, तो बुढ़ाई जात, तू चला दूसर बियाह करे, उ गाँव कौन मुँह देखाउबे तू आप है? हम कहत ही फालतू गुहार जिन लगावा, चुप्पे चला, तैयार हो बस तू। हम ना जाबे, बता देता ही। का हो जाता, पगला गया साले तू? हम ना पगला नहीं, पगलान तू बाटे यार। हम किधर पगला नहीं? बताओ, के बुढ़ाई दा बियाह करत है? अरे साले, का हो जाए अबे हम? चलो फिर तो वही। अरे यार, चलो फिर से ना मतलब है बाबू। अब गौना वाले का कहिए, ये कहिए जौन अटे बाप दूसर बियाह करता, बेटवा के एको ना बा। तो सोचा हमार बियाह कहाँ से होए? अरे हे पगली, हमार हो जाए तो तोहरो करा देब हम। जा तैयार हो, चल। एक बात बताए बाबू, हम तोरे साथे जाब ना, ना ऐसे तोहका कराई देब, बताए देत ही हम। का रे, तो हमरे रोटी पे लात मरबे तै? कहो बियाह कर लेबे तो तोरे रोटी पे कैसे लात मार दी? अरे साले उहे भा, एठी हम बियाह का हो रे साले, ओका कराऊ नहीं देता तू। ए, इस तरह ना होए बाबू, पहले बता देते तोका, चाहे खुश रहा चाहे नाराज। अरे बेटवा, कपड़ा वपड़ा पहिरब तब करब, इस तरह ना कर पाए। अरे ना यार, तोका बियाह ना करे का, बस सीधी सी बात ही है यार। बेटवा, हम सज बदले बढ़िया, मतलब, ये डिपार्ट में शादी ना करब। चला बताई, चला। हम तोरे साथे ना जाब। अच्छा बतावा, गौना मा का करे गए रहे? कहा तो ये कौनो काम से गए रहे हम गौना मा। ए भाई, तू चला, तोरे मोहे लागत बेकार है। और जा घरे रह, हम कतो जाते काम से आवत है जल्दी। हाँ, तो जल्दी आया। का हो प्रेम भाई, अरे लावा मुँह मीठा करावा यार। केथन मुँह मीठा कराई ता, खोपड़ी थमाए वैसन खराब जाए। और फालतू बोले ना, ये चलत जात जाए सबके बस। अरे यार, एकदम पगलाई गया का तू भाई? कहाँ हम पगला नहीं बे? अरे यार, लड़की देखा जाता यार, कम से कम मुँह मीठा करावा यार। तोका के बता दी हम लड़की देखे जात ही? ए यार, तोहरे बाबू यार गाँव भर में न्योता दे आया, तोका पता ही नहीं ना का? कहो, पूरे गाँव में बताए दे यहाँ। ए भा, चलते में ऐसे चिल्लात रहे नहीं भैया, चले क्या लड़की देखा आवत जाया। अरे राम रे, गई इज्जत पानी में गई, अब लोप हो गया। कवन मुँह देखाउब हम सबके गाँव, का बताई राम। अबे पगला, यहाँ का लड़की देखा आराम से, का दिक्कत है यार? अरे। ए बेटवा, चला तैयार हो गई। एक बात बता दी बुढ़ऊ, तोरे साथे जाब अब ना, हम बता देत है, दिमाग ना खराब करे हमार फालतू। का भला उनके? अरे काहे इतना गरमाता है यार, तोरे खातिर लड़की देखे जाता है यार, तू यार गरमाता है यार। हमरे खातिर ना देखे जाता, अपने खातिर देखे जाता है। कहो काका, तोहरे बुढ़ाई दा जवानी छावती है हो। अब इनका के समझावे, जवान बेटवा घर में कुंवारा पड़ा है, अपना चला दूसर का बियाह करे। बेटवा तो इनका तई समझाइ द्या तनी। का समझाई दी यार? बिना मेहरारू के रही हम। अरे, अरे यार। ये देख ले इनका। अब का बताई भैया, ये जान ले, हम जब से ड्यूटी से आए हैं ना, तब से पगलान पर बैठा है, ऐसे का करी अब? अरे पूरा गौंवा बर्बाद होइ जाई भाई, नहीं देख देख और बुढ़ौनन बियाह करिहैं। बुढ़ौनन का मारा गोली यार, हम कहते जवान लौंडवे कहाँ जइहैं? रणुआ मरिहैं। यार बाबू तू जा यार, एक सब उतारा यार फाल। काका चला चल, लड़की देखे चली जाए। ए भैया, ए। अरे बेटा, चल तैयार हो। कहाँ जाता है इनका ले? कहाँ भगा है तू? लड़कियाँ देखे भैया। देख रहा है लड़की उड़की ना देखे जाए क्या है? अरे यार भैया, बियाह करे लायक होइ गया यार, तो यार बियाह ना करबे लड़की देखे खातिर? अरे बतिया समझा यार। हमका कुछ ना समझे क्या है, चल बे लड़की देखे चल। ए काका चल बे यार। ए भैया पहले बात का समझा यार, तू ये नहीं खान पगला ना जा। हम किधर पगला नहीं? हम जानते ही हम पैंट ना पहिरे, चलते ही हम पहिर लेबे, समझा? ए भैया, पैंटे उंटे के बात ना है ना भाई। तो? बस समझाओ भैया, का बात? यार देखा, ये इनके बिना लड़की देखे ना जात। तो? अपने बिना देखे जाता। देखा तो हम माउर साउर लगा ले। देखा था के का लड़की देखे जाए, सिंपल डायरेक्ट बियाह कर ले, बूढ़ो पगलाई जा। कहो काका। हाँ भैया। तू लड़की देखे जाता कि बियाह करे? भैया अपन बियाह करे चलते ही हम। अरे बियाह करबे, लड़की उड़की देखे ना आया है। आधा घंटा के अंदर अंदर बियाह करे, तुरंत लगवाए। वाह देखा। यार बेटवा, जब हमार मेहरारू भाग गए तो का करी हम, वैसे रही यार। जमाना बदल गया भैया, 5G launch हो गया है ना, तत्काल काम। अरे यार, तू सब और आ गया, हम चून देता है इनका। कमन चून देता है? ठठिया गया का होए? अब यार, क्या समझावे बाबू? भैया, ए त इनका थाम लेते, हमारा बियाह चल के करवा दे जाता तनी के। तो मारा यार, फालतू बकताई करता है यार। बाबू, हम तोरे गोड़े गिरते ही रह जा, इज्जत यह गाँव हमार बहुत। ससुर नाती बियाह होए तो अजुए होए। चलो जा भैया, चलो। ए, ए, कतौ ना जा भाई, वहाँ पता चला लाठी चली गई यार, देख लेहन तोका यार, कहीं ई साला दुल्हा आ गया है। वो लड़की वाले तोका देखे हैं? हाँ? हैं? पसंद है तू? एकदम फिट है सब। अरे यार भैया, कौन बुढ़िया पगलाई गया हो? अरे भाई। मारब एक घंटा। जवान यह बुढ़िया नहीं ना। ए, ले। हमका लागत है जो नाटे कबे। हाँ। जौन पेंशनिया पाए रहन सब धरे यहाँ का अभी? खाता ना चेक कराए भैया। तब भैया या दूसर ला लेइहैं ना, तोहका मार दिहे ठेंगे पे। अरे नहीं। हाँ। बेटवा, रुपया कमी ना है ना। हाँ। बैंक बैलेंस है हमारे। वो रुपया लग तो हाथ चली जाए, चल लखत रहा, समझे? अच्छा, का गलत करे का हमरे साथे? का हुआ तोरे साथे? सही करे का यार? जबान बंद कर, चला भाई, चला। ए बाबू, अरे समझा यार, तू काहे बतिया के समझत नाहीं ना? अबे बाबू, सिर्फ दुइये जने जानता है यार। हम तो कहते यार, गौनम कौन मुँह लइके जाबे तू आपे? अरे बता देब हमसे गौनम ना। हमें कौन डेरिया है? हाँ? जवन मुँह बा उहे लग जाबे हम। हाँ, हमसे गौनम बताओ देब, तुम तो चार घर बचा होए। अरे यार भैया, तू इनके साथे पगलाई गया का यार? अरे यार, कहते क्यों बतिया के हमरे समझा यार भैया, कतो न बताया यार। पगड़ी उतार ले हो, उतार ले। चल बेटो, तहिन चल, इनका सब मत्था खराब हो चुका है। हमार खुदे पिराए लाग। कहो, हमार से एक मत्था खराब बा, तो अरे इनसे भैया। खराब होई है। अरे हार चुका है सब किसी में, ओठिन पूरा हो गया, जो ना जीप खड़ी है रास्ता में। भाई, पगलवा दे बा, लिया जा हो, लिया जा अपने बाप चल। का। अरे हम कतो ना जाबे यार, बाबू समझो यार। का हम समझी? जौने मेहरारू से बियाह करे चाहत होइए ना, दिमाग उमाग ओकरे ना आया है काम का लगा। पागल ही होए। हाँ। पक्का है। अरे भैया पागल नहीं ना, एकदम जाए उनके घरे देखे है, हैं? धोते पहरे बढ़िया खड़ी रही, हम 2-3 इंच बड़ी नहीं है। ए भाई, बुढ़वा छठियाई गलाई डूबे तो का। चलतई भैया, राम राम। ए भैया जिन जाए, अगर तुसे ना जाए, बियाहवे ना होए हमारे। बेटो तू चला, चला। नमस्ते। बेटो चलते हैं, चल। बाबू हम कतो जाब ना, या तो आज फैसला कर लिया, अगर तू बियाह कइ के लइ आया, हाँ। या तो घर में तू ही रहबे या तो हम ही रहब। बेटवा करवा दे बियाहवा। हियाँ देखा था हमार कोनो जुगाड़े ना, अपने में परा है। भावना भाई देख परे जीप खड़ी है, तू उठ जाए कि सारे खोपड़ी पे इटाई। हम ना जब जा, आप समझा चाहे जिन समझा, हम तो कहते चला जा अकेल बियाह कइ चला आवा। बियाहवा? भाग सारे, हम अकेले बियाह कइ आवत ही। अरे हे बाबू रुकते यार। हे यार बाबू, रुक जा यार, काहे नकिया कटाव लागा? हम तो है। काका, पहले एक ही बात हमका बतावा। का भैया? तू यार लड़किया काहे इतना परेशान करके रखे हा? ई बतावा। हाँ। तू जेसे बियाह करे चाहत हा, ओकरे अंदर कौन ऐसी खासियत है जौन तू ही से बियाह करबे? यार बेटवा, ऐसी खासियत है, हम बताओ दी तोका। बताओ। ओकर दू लड़का है। का हो बाबू, एके मतलब जमीनी में तीन हिस्सा हो जाए। अब हम हरगिज न बियाह करे देब, तोका बता देत ही। अरे हमार बतिया एक ही सुना, एक ही गाना है। अरे प्यार की जिसको बीमारी लगती है, प्यार की जिसको बीमारी लगती है, उसे दो बच्चों की अम्मा कुंवारी लगती है। उसे दो बच्चों की अम्मा कुमारी। तू सब ना जाबे, चल जे, बियाह आज कइ लौटब हम। अरे कहाँ पगलान है, मन कहता नोटवा दबाई के मर जा तू। एक काम कर, बोला वन विभाग वाले का, जौन जंगल उंगल का उ शेर ओर पकड़त है ना, उ पिंजरा में बंद कराए। अब का करी भैया यार, देखे उतनी देर तू सब समझाए ना समझाए भाई, ऐसे करत करत जात ना पूरे गांव सब मनई देख देख इनका हंसत, पर अकिल नाई ना इनकी। नकिया निकुरवा सब कट जाए, एका जान ल्या। हम तो कहत ही जान ल्या, जिन करा ना, गांव देश सब थूके तोहरे ऊपर। बेटवा, सब मेहरारू बा, हमहू अपने आप गिनाव, इनहू के मेहरारू बा। अरे यार, का बताई, अब हम देखत है जा, जा, इनका ससुर के नाती घर में हिले न देबे। बिल्कुल नहीं हिले देबे यार, अब यही इनके करदस न रहे ना। जाए दम, इनके पीछे न जावा पे बेइज्जती करावे, बहुत करा लीन इतनी बेइज्जती। पूरे गांव देखत है रसीला भौजी, अरे चटकीला, अरे देख देख जौन ठहाका मार मार हंसत यहाँ। हाँ, जात है इनके बाबू बियाह कराए। तोका सब जनी कोनो काम ना रहे, फालतू बैठ के लखत जाई। का बा? वो ना यार। अरे अब का दे देखे है ये का यार? अब जाए त बियाहवा कइ के लौटिहैं त जौन आटा हमहू देखब, ठीक ठाक रहे त मुँह देखाई, उ देखाई, दे दे। अब चला जा भाई साहब, जले पे नमक नहीं छिड़किया, खोपड़ी वैसे खराब ही है। भगवान बाप दे तो लायक दे, इस तरह बाप केहू को ना दे। हाँ, हाल। सुना? का? कहाँ चला गए रहा तू? इतनी देर से हम तोका लखत रहे, बाबा, बाबा। अरे, ओनही झिंगुर काका आइ रहेन हैं, जौन आटे लड़की देखे जाए के रहा ना, तो वहीं चला गए रहे। अच्छा, अपने बेटौना खातिर देखे गए रहे, तो कम से कम उनका बेटवा के बियाह तो तय होइ जाए। इतना दिन के बाद का तो होए तो अच्छी बात है, होइ जाए। अरे, बतिया तो पूरा सुनबू हमार, अच्छी बात। का बे, पसंद आई के बा का? अरे, पसंद नहीं आई गया है, वो तो? अपने बेटवा बिना ना देखे जात रहे। हाँ। अपने बिना देखे जात रहे। का कहा? अरे, अपने बिना। अरे, वो बुढ़वा के दिमाग खराब होइ गया बा का? ओकरे पास एक पैसा के दिमाग ना रहि गया बा? अब बुढ़े ना बियाह करिहैं हुए, ओइसे तू बाटे जौन चला जात है। अरे, हमका ही थोड़ी बता रहा, अपने बिना देखे जाए क्या? तो हुआँ पता चला, ओकर बेटौना बहुत रोकत रहा, लेकिन माने ना, चला गा हुए। ये सब मने के चक्कर में पड़बो ना करे, नहीं तो पीटो जाबे, इहो जान ल्या। हाँ, बात तो सही कहती है। चलो तनी खाना निकाल दे, तू खा ले। रुक जाइए, बाल ले चलत ही। ए, वह निहार दा, भूख भाई लाग है, और तू एक बाल लेबू तो खाना देबू। हाँ, तो हमार भैंसियो भूखान बे। ले, भैंसिया खवावा हो, भैंसिया खान हो जाती है। अब ये खुरपा धर देम ना, सही हो जाबे।